कौनो बहुत नीक गाना लगाई। लाग गा फोन कहो चालू का आज। अरे यार, बिच्चे में कोई फोनो आइगा। हेलो। Hello, hello. हाँ भैया, बतावा जाए, के हो बोलत हो? हम कालू बोलित है, कालू। अरे यार, ठीक से बोलो तो यार, समझ में नहीं आवत है। कालू कहात हो कि कचालू कहात हो कि आलू कहात हो, कोनो नाव ठीक से बताऊ तो हम सुन पाई, समझ पाई कि का कहात हो। पैसा के बात करित है, पैसवा हमार कहिया दिया हो? ए देखो भैया, हम कहित है कि एक्कै भैंसा रहा बिकाइगा भैया, अब हमरे पास भैंसा नाई है तो हम कहाँ लाई तुम्हें भैंसा देई? अरे यार, तू के हुआ, काहे का इतना परेशान कि हम नींदी पहुड़े रहन, बढ़िया गाना चलाए रहन, देखत रहन, और तू बीच में यार डिस्टर्ब करत हो। के हुआ, हम भी इतना समय ना, हम फोन काटे जाइत है। ए, काटियो ना, हमार पैसवा दे दियो, जौन 50,000 लिहो रहा बियजवा खातिर, हम भैंसा वैसा नहीं जानी थे। देखो भैया, तोहार आवाज हम भैया, हमका नाहीं सुनाई पड़ता है, थोड़ा जोर से बोलो। तोहार बप्पा मर गया है। कस का भा रहा? सुनाई दे दे। पैसवा हमार दे दियो। हाँ? फोन रखो, हम भैया काटे दे तोहार फोन। और हमार बप्पा मर गया, हम आके देख लेबे उनका। अरे? अब बंद कर देने फोनवे। अब देखित है मिलावे। बहुत मिलाए मिलाए, रुपया दे दियो, रुपया दे दियो। अरे तोरे रहा तो तू दिहो रहा, हैं? हमरे होई तो हमहू दे देबे। संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। स्विच ऑफ है। पता नहीं का मोबाइल लिहा है, नंबरवा देख के स्विच ऑफ करते का। अरे। के हो भैया, बार बार फोन मिलावत है यार। यार, डिस्टर्ब किया हो, तनिके पहुड़े ना देते, तनिक आराम नहीं करे देते हो यार। हम कालू बोलित है, कालू, पैसवा हमार दे दियो। ओ भैया, हम जब बताए दिन तुसे एक चक्कर नाई, 20 चक्कर कि हमरे पास शायद पैसा कौड़ी नाई है। हम कोई का कर्जा उधार न दे पइबे भैया। हमार पैसवा जौन लिहो रहा 50,000, उका कहिया देहो, तौन पूछित है। अरे यार, हम कोई से कब्बो 1 रुपया लेबे नहीं किन, तोहार पैसवा, तोहार पैसवा, कस बात करत हो यार, हम कोई से कब्बो 1 रुपया उधार कर्जा नहीं लिए है। अच्छा। हाँ, और तू कहाँ रहा थो, के हुआ, हम तुम्हें जानते नहीं है यार, तू बताओ थो कि आलू, कचालू। कच्चा आलू, अब का जानी का, के हुओ, कहाँ से हुओ, कहाँ से बोलत हो, हम ये सब भैया नहीं जानी थे। और हम फिर तोहार फोन काटे थे तो बहुत तंग कर चुके यार। अरे, अब इनसे सरियारिक भेटाए के परी। हेलो। हेलो। के बोलत हो भैया? कालू बोलित है, कालू। देखो, ऐसा है, तुम्हारा रॉन्ग नंबर है। हैं? ठीक है? हाँ, ये नंबर रॉन्ग है, गलत नंबर लग गया है आपका। नंबरवा तो सही है, गलत कहाँ से लाग गा? जब आप एक दो नंबर घटा बढ़ा कर लगाते हैं तो नंबर गलत हो जाता है। अच्छा। हाँ, मैं काट रहा हूँ फोन। अरे, हमार राउंड नंबर नाई है, हम कालू बोलित है, कालू। तू चालू बात करत हो, चालू? हाँ, हाँ, हमार नाव चालू है, लेकिन तू कालू बिच्चे मा कहाँ आई गयो यार, आलू? अरे, हमार पैसवा दे दियो, बहुत दिमाग खराब होइ गया है, हमें तुम्हें हुआँ आके मिले के ना पड़े, ई जान लियो। देखो, दिमाग खराब हो तो कौनो डॉक्टर के लेके जाओ भैया। भैया, दवाई करवाओ जाए, हाँ? सुई वुई लगवाओ, कोनो बीमार सही हो जाए। बहुत दिक्कत कइल हो तू हमें, आए? दिक्कत होइ गए हो तो अस्पताल चले जाओ, कटरा बाजार ब्लॉक में, ठीक है? और हमका ना तंग करो भैया। पैसवा दे दियो फिर। देखो, तोहार आवाज हमका सुनाई नहीं पड़ते ठीक से, हैं? और हम फोन काटे देत है। अरे, जैसे पैसवा की बात करी थे, तैसे ही का आवाजिए नहीं सुनाई दिए थी। हमार पैसवा दे दियो। दे दियो, अब हमसे तुम्हें भेटा के ना पड़े, नहीं बहुत गड़बड़ होइ जाई, जान लियो चालू। तो का कह लियो? का कह लेबे? हाँ। अरे, अब से तुम्हें पकड़ के बांध के तब मारब। हाँ, हाँ, बहुत जने मारे। कितने जन का मारे हो है, ते बताओ हमका। वही लगभग एक से एक पुरियायन है। मारे गए होई जगह जगह, गली गली, भाई हो हमसे बतावत हो। अरे। फोन में जाने थे कितने जने झूठ बोलते हैं, तो हूँ झूठ खूब बोल लियो। जितना में कहा उतना बोल लियो फोन में झूठ। सामने ना बोल पे हो उतना कि हाँ, कहाँ कहाँ मारे गए हैं। ऐसा करो, तू पहले हमसे भेटाओ तो देखाब तुहें हम कस, हाँ ना? तुहें हम डराई ना है, जब मन कहा तो भेटाई लियो, जहाँ मन कहा तहाँ भेटाई लियो, मन हो बाजार में, मन हो सिवाने, मन हो गाँव में, जहाँ मन कहा तहाँ मिलो। मिल जाओ, फिर देखा जाई, तू हमार पैसा दियत हो कि नाहीं दियत हो, तौन तुहें हम बताई। हम जब कोई लिहा दिहा ना तो काहे देई? लिहा ही नहीं हो। हम नाहीं लिहा कोई रुपया हो। हाँ, तू कहाँ है, शायद तौन बताओ, अब तुसे हम हुएँ मिलब। हम अपने घरे हन, अपने खेते सिवाने में बैठा हन, अपने मड़ई में हन, खेत रखाई थे। रस्तवा बताई दियो, हम हुएँ आई जाबे तोहरे वही ठेर। काहे तू फोन मिला सकत हो, रास्ता नहीं जान सकत हो? जान ले रास्ता, चले आऊ। हाँ, तो हम पता कइ लेबे, अब तू बैठ रहा हुएँ। हाँ, तो बैठ रहा हूँ। पता कइ के आई और तू। औकात कितने बड़े औकात वाले हो तू। पैसवा दे दियो, बहुत परेशान कइ लिहो, अब उल्टा सीध बोल बोल के और ना परेशान करो ना, अब्बे तुहे मारब हुएँ आई के। हाँ, मारे वाले हमका मरी गए। मरी गए? हाँ, हमका मारे वाले सब मरी गए, अब कोई हइये नहीं है जिंदा, जे मारी का हमका। अरे अबहीं हम जिंदा बैठन, जान लिहो। बहुत तुहे गड़बड़ होइ जाई अभी, जान लिहो। तू हमार कुछ न कइ पइहो, एक बार नाई सीध कइ सकत, तू आ जाओ, हम उखाड़ के एक बार दे दियो, सीध कइ के दिखाई दियो, हैं? तो 50,000 बताओ तो 1 लाख जुरते थूक लगा के देबे। 1 मिनट में लागी और लाख, 2 लाख, 4 लाख कान्हे बिहाने धरा रहत है हमरे। 50,000, 50,000 हमार तू दे नहीं पायो, थूक लगा के 1 लाख गिनिहो, देख्यो है कब्बो सपनम? सपनम नाई देखा है, लेकिन हकीकत में देखा है। जब हम दीन रहा तब भाई देख्यो हो, वैसे पहिले न देख्यो होई कहूँ। तोहार दिमाग खराब है यार, फर्जी पकाए हो। रुक जा, अब तूका हम भेटाइन न लेई तूसे। हाँ, हाँ, तू आओ भेटा लियो, आओ भेटा लियो जी, काम का बुला लाओ। ठीक है, अब इतना देखी के बाहर है, कुल नोची खवा के आओ, आओ हम तुम्हारा फोन काट दीथे। आओ तू अब मिलो। हाँ तो मिल लियो। हाँ तो मिल लियो। अब तोहार रुपयवा अब न देबे। नमस्कार दोस्तों, राम राम, प्रणाम, आदाब। हाँ दोस्तों, अगर ये वीडियो आप लोगों को पसंद आई हो तो आप लोग लाइक, शेयर, कमेंट और हमारे चैनल को सब्सक्राइब ज़रूर करें। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।